अम्मा, रोजे रोजे यहीं लइके आयो, तब तुमसे बोलब, नाई तो नाई बोलब। अरे हमार लाल बदन, तू ऐसे हमसे बोला करो तो जहाँ कहबू तहाँ तुहाँ लई चलब। खोल दी पार्लेवा, खाबू? पनियो ला है। बादले बिस्कुट खाए के पानी पियब बाद में, पहिले मघिया बनाई दियो। अरे हमार लाल छड़ी मैदान खड़ी, कराही नाई है, लकड़ी नाई है, चूल्हा नाई है, कैसे यहाँ मैगी बनी? नरदाहे भैया, ई तो बड़ा नरक है अपने दोसवा का। बताओ, मने कहत बा यही मैगी बनाओ। अरे यार, करम कट्टई रहा, नसीबिया खराब रहा बेचारे का, तो का करे? सार वैसे वो बौरहा हइये हैं, हुमुक के चढ़ी बैठा, बस अब उनका कुल बौरहपन गायब होइ जाए। अच्छा सुनो सरो, खड़े खड़े बोलो कम। कुछो नाई जानित, कराही वराही मंगाओ, लकड़ी लाओ। अच्छा ई बताओ, जाने मन तब छुए देबू? काव छूबो? तू हाँ। गरम गरम एक हाथे मैगी खियायो, दूसरे हाथे छुयो। वैसे पहले छुई लेवे दो तनिक भर। देखो जौन अपन पटीदरवा नाई है, छगड़िहवा, हमार चचेरा भाई हुए, केतनी होशियार मेहरारू पाई गए, छूहू देथी, साथे रहहू देथी, सुतबो करत हाँ। ऊ कुल मेहरी मेहरा हुआ, उनका बात ना करो। हम यहीं अकेला हई। अब तू जाओ ना, दौड़ के कराही ले आओ, नून ले आओ, तेल ले आओ, प्याज ले आओ, टमाटर और धनिया के पाता जरूर लेके आयो। मग्घी में धनिया के पाता हमें बहुत नीक लागत है। और बताई दी का लागत है मग्घी बनाए मा, मचिसियो ले आयो, लकड़ियो, चूल्हियो और ऊ ले आयो। चूल्ह चाहे ईंटवे के बनाए लिहो यहीं। आई रे बाप, नरदाहे भैया, ई तो बाऊ बनी बउरही बा, एकरे कुल आवत है। हो देखो, कहती बा कि मैगी बनावे म का का लागत है, हम कुल बताइत है। हाँ रे, हमहू के लागत है, इने वसही होए ना, सोचती होई कि ऐसे परेशान करे रहो सबका। खेत बारी कुल होइन गा है गोरुहवा के नाव, तो अपन पदावत ही अच्छे न। हम अबही सुतारे मैगी वैगी नाई बनावे जानित हमार लाल बदन। हमरे साथे तहर बियाह भा है तो तुहे कुल चीज बनावे सीखक परी। नीक नीक बनाओ खियाओ हमें। तब हम जाइत है करहिया उरहिया लइका आइत है, और तू सुतारे होशियारी से रहो, नाई तो कौनो आए जइहें तो तोरे साथे जोर जबरदस्ती छीना झपटी करे लगिहें जाने मन। तुहे तो छुई ही ना दीथा और कौन के कर हिम्मत है हमें छुए के, तू जाओ जल्दी लाओ। अच्छा सुनो, ये अब हम मैगिया बनाए देबे, तू खाई लियो, ला पार्लेवा खोल दी, तब तक तू खाओ, लेकिन तनिक भर छुई लेवे दो, नहीं तो कहो ना इससे घुंघटवा उठाई के तार मुँह देख ली। नहीं बाऊ, हाँ, हाँ, हाँ। छगड़ियावा अपने मेहरारू के गाल पे चुम्मा लेके फोटो खिंचाए है। जानित ह तू मेहरा हो, दुनिया में सबसे नंबर 1 मेहरा मर्द हमें मिल गए। एनहु सोचत हन कि ऐसा हम फोटो खिंचा लिए, ना तो सुनावत हो। अच्छा बताओ, ई जब तुहें हम मैगी बना के खवाए दियब, तब खिंचैबू फोटोइया, उहे वाला मेरवा? बोल देव हमार लाल बदन, देखो हम तुहें बगिया में लइके आई, जहाँ जहाँ कहलू तहाँ तहाँ चुप्पे चुप्पे गाँव भरे के लइके जाई था, गाँव भर नाई जाने पावत हाँ। रोजे बगिया में लइबो? हाँ, हाँ, हम तुहें रोजे बगिया में लाइब। सरऊ नहीं का, बगिया में लावत हाँ, घरे नाई। नरदाहे भैया, हमें तो लागत है एकर मेहररुआ तो बउरही हइये ही, सार बउरही पाई गए, लेकिन ओसे दर बउरहा अपना बाय। का करे, जब बउरही मेहरारू पाई गए तो कोनो हिसाब से अपने तक नजदीक आवे करती दिमाग लगावत है बेचारा। ऐसो एक लड़का के बाप बन जाए बस। अरे उ लगे नाई आवे देथी बेचारे। तो सरऊ यही कुल के नाते तो दिमाग लगावत है, चुप रहो तू, सुनो। अरे हमार पुतवा त यहाँ बाटे, हम तो पूरा गाँव में हेरी डारियन कि कहाँ लइके चला गए दुल्हनिया का। या लियो, आई गई बूढ़ा हेरत हेरत कबाब मा हड्डी, ये कहिया मरिहैं? आज यह ऐसन दिन रहा है अम्मा कि हम रोएन नाई है, तू कहाँ से आई गयू? ई का रे पुतवा, ई तो मैगी हुए रे मैगी। का भाई अम्मा, इतना चौंके वाली कौन चीज है? खइहैं है, खाए हैं पिए हैं, छुए दे तो ठीक है। यही पार्लेवा खिया फुसलइबे। अरे हमारा बचवा दिमाग से काम लियो, ई बउरही बा तो तहू है। अबही काल के दुलहिनवा घर ही रहा करो हमारा पुतवा। ये करे काहे परगिया बगिया मना निकरी परा करो हमारा बच्चा। देखत हो छगड़िहवा केतनी होशियार मेहरारू पाई गए। अरे अम्मा, तो वह होशियार पा हैं, तो वह घर मा रहत हैं, हम जब यही लायक पाई तो ये तो रे के आज फिर रोइबे त अम्मा। तनिक भर जो बात बनई चाहत तो बिगाड़े आई जाइली। जात है अम्मा चुपाई मार के चूल्हा तो, चूल्ह, लकड़ी वकड़ी, कराही वराही, मैगी एने बना के खवावक है। तभी बताओ रे बचवा, जब ये का मैगिया खवाई देबे तो ई तो का अपने लगाई आवे देई? हाँ, कहीं है, आवे देब। देखा कैसे झूठे झूठे बोला था, ये कहाँ कहे ना लगाए आवे देब, कहे ना खाली मैगी खियाओ और रोज बगिया में घुमाओ। गजब दुख पावत है हमारो दोस्तवा। सारे तय करवावे लागे, बरबराओ कम, चुपाई मारिया सुनो। अब तो आज नरदाए भैया सच्चाई पता चल गई कि अपन दोस्तवा सही में बहुत परेशान है। वह तो हम सोची थे रे, एकर कोनो रास्ता निकालो कि बेचारा सुखी होइ जाए हमरे लोग घत। इससे बढ़िया तो भाई हम रही दू जने पारन कोयली मुइली का। वह तो हम सोची थे कि वन्हन तो सौ सोना रही। अम्मा, चली जा। जा झट से जौन जौन मैगी बनाए में लागत है कुल उठाए लाओ। बच्चा रे, वो का केचुआवा मैगी, हम नाई जानी त कैसा बनत है रे हमारा पुतवा। जा अम्मा, ये जानत ही बनावे, अम्मा बतावत रही, त जा बर्तन वर्तन लइ आओ। जा झट से बूढ़ा लइका आओ, हम गरमा गरम खाब। और नाई तो जो नाई जल्दी लइका अइबू तो आज हम घरे जाबे नहीं करब, रात यहीं बिताइब। हे रतिया यहीं बितइबै नाय, हे रतिया यहीं बितइबै नाय। बुढ़िया लैलिस ना करहिया तो रतिया यहीं बितइबै नाय। अरे नाई रे बच्चा, या पतोहिया, अरे हम लाइत ह, लाइत ह रे बचवा, हम लाइत ह करहिया। जाई दादा लइ आई, नाई तो यहीं रतिया बिताई। हाली से ती होशियार होई जाती तो नीक रहा। हे एक चुम्मा तू हमें उधार दई दियो, हे ओकरे बदले में, हे ओकरे बदले में मैगी अउ बिस्कुट खाई लियो। सुनो, तहार अम्मा चली गई तो एक ठो बात बताई। ऐसा मैगी और बिस्कुट खवाई के हमारे नैहरिया में या कमेला। हाँ, काव करे रहा? अरे दादा, ई कहूँ तुहें तो नाहीं कुछ कहे रहा? अरे बपई, हम डरात हई। हम तो चाहित हमरे सिवाय तुहें केहू छुए ना पावे। क्यों के रहा, काव कहे रहा सार तब मैगी बिस्कुट खवाए के, का तुहें कि केहू कौर? बाऊ, हमरे उल्टी होए वाला है। बाऊ, हम मम्मी बने वाली है। हाय रे बाप, जौने चीज का सकरा हुआ होइ गया, अब हम का मूड़ पटक दी। हम उहे कुल डरात रहन कि बउरही दतुरही मेहरारू मिल के, चलो ठीक है, कम से कम ई कुल तो नाई डरा है, जौन डरात रहन उ होइ गए। हाय रे बाप नरदाए भैया, ई कुल काव सुनित है हम। उ तो नैहरवे से महतारी बन के आई। अरे सारे, पहले पूरी बात सुनता है, का रोवे लागे, तोर मेहरारू नाई ना पहले में से महतारी बन के आई। सारे बचा है, क्या जाने गोरवावा के नसीब में ऐसे मेहरारू रही हो तो। सरऊ ई कुल आपन आपन नसीब होत है, चलो हर मुँह कर। अरे दादा रे दादा, हम का करी? 4 बीघा खेत कत्ती बिकाई गा हमार महतरिया। ई तो नैहरवे से माई बन के उतरिया। कौने सार का हुआ, कब तक होई हो? का रोवे लागे पड़वा स्थल तर सपना देखना। आए, अरे हमार गुलबदन जियाए लिहू, हम तो डराए गए रहन। तोहरे लड़का का बाप हम ही बनब, और तू हमार जानेमन सपना कैसे देख लिहू लाल बदन? जब तू छुए नहीं देती तो तू मम्मी कैसे सपना में बन गई? आए बोलो। तब अभी सपनवे तो देखे ना। तब सुनो ना, तब सुनो ई, जब ऐसे तू हमें छुए हुए देबू तो जल्दी से मम्मी बन जाबू, तो तोरे कोरा में आपन लाला खेली। तू बन जाबू मम्मी, हम बन जाब पापा। देखो हमरे दोनों दोसवे जौन हैं, चिरकाए नरदाए, हमार दोनों दोसवे पापा बने वाला हैं। और उन्हीं लोग के पीछे हमरो दू जने पापा मम्मी बन जाब ना। तब कैसे उनके लोग पापा मम्मी बने वाला है? वह जौन दहिजरक पुतवे दोनों दिन आए रहे, खटियो बैठा रहे, उन्हन तो हरामी मेहरा है। मेहरा हरा के काम है, मेहरा लोग और काव करबे करी है। यार तू तो गजब नरक करे हो, जाओ कहूँ सधुआए जाओ, और काव कहीं यार नरक होई गए हमरे जुग के। हाँ, हाँ, हाँ। एने हम बगिया में लाग मैगी खवाई त, पार्ले बिस्कुट खवाई त, पानी पियाई त, कवन मरद ऐसन करत हई? हमरे दुख से सब दुखी हैं, लेकिन तू नाई दुखी हो। अरे नरदाए भैया, हमार दोस्तवा बहुत दुखी है। अच्छा चलो सरऊ, चलो सरऊ, भाग चलो, नाहीं मन से ढेर तू रोइबो। अब सुन लिहो ना, पक्का बात पूरा फाइनल होई गए। अब चलो कोनो विकल्प निकारो कि दोसवा के नजदीक तक उ आवे। चलो हमार नरदाए भैया, लई चलो घरे, हम सूती उती तनिक भर, हमार दोसवा बहुत दुखी है, हम का करी? हाँ तो चल सारे, दुखी है तो दुख दूर करे का उपाय सोच, चल। अब रोइबो तो गुहार लगाइब। नाही तू गुहार वार ना लगाओ, गुहार ना लगायो। हाँ तो चुप्पे होई के खवाओ, ओकरे बाद ना चिम्मच लइका अपने हाथे मुँह में डारे मैगी हमरे। चलो अच्छा, खुश होई गन तनिक भर, कम से कम तोरे मुँह मा मैगिया तो डायरेक्ट पाई जा। आई जाती अम्मा हालिस बनाई, कब उ शुभ दिन आवत कि हम अपने हाथ से न खवाई तो ये खाती। कहानी कहाँ रह गई बूढ़ा टूढ़ा? औते वही है, का करें बूढ़ पुरनिया।